ओ साथी। हाँ, बताओ भैया, का बात है? ठीक है, कहाँ रहा तो देखात नाहीं हो? और हाल चाल बताओ, का है? आओ बैठो। कहाँ रहा तो देखात नाहीं हो? अरे, यहाँ रहे। तो और हाल चाल ठीक है? हाँ, बढ़िया है। तो का काम है? रुपया देते ही नाहीं रहा। हाँ। मोटरसाइकिलियो गंवाए आयो। अच्छा। अब पूछत हो का काम है? चलो कुछ मा कुछ लावा जाए चालू से, नहीं सब चला जाई। चलो, बहुत बढ़िया मौका है भैया। हाँ। अब काल्हिन बियान है। हाँ। और हाँक लावा जाए और दूध खाओ और बेचो। का बियान है? एक ठो कुकुर बियान है, जीका कुतिया कहा जात है। हौ बड़े बेवकूफ आदमी यार, जले पर नमक छिड़कत हो तू। कुकुर बिलार से पैसा अदा होए यार, का बात करत हो यार तू? काहे ना पटी भैया? अरे चार छाती वाले तो रोज दूध बेचे ले जात हैं, और वहके तो 12 छाती है, उमा तो और दूध है। हौ बड़े लल्लू के लल्लू ही रह जाइयो। कौनो अस तरीका बताओ, जैसे पैसा अदा होए, वैसे पैसा अदा होई जा यार। हम बताई भैया, चालू खे पंचायत ले चलो। अब पंच पहिले मेर नाई है, अब पंचायत एक तरफा होत ही। एक तरफा के मतलब का होत है भैया? एक तरफा पंचायत के मतलब है नीक मेहारू होए और ज्यादा रुपया होए और दारू पियावे के बूत होए, तब तो पंचायत करवावे। और मेहारू हमरे है नहीं, रुपया रहा चालू का दे दीन ब्याज के लालच मा, अब हमरे लगे वहौ नाई है। जौन सभे कहत है एक कहावत। हाँ। कि जौन रहा बसलम धार तौन लइके बढ़ई लोहार। अब यक्का ही जुगाड़ है हमरे पास। हाँ। कहो तो बताई। बताओ भैया, सब रास्ता देखिन लेन है, अब यहौ रास्ता देख लेई। बताओ भैया। चलो, चालू के गौवा फूंक दीन जाए। अरे जा बाप रे, हमका तू बर्बाद करे में लाग हो का, जियलो भेजाई दिया हो, सब कुछ तो गंवाई दीन है, अब चली वहाँ जेल काटी चले। तोहरे बस के कुछ नाई है, तू चलो साथे। चलो फिर भैया। हाँ, चलो। चलो। हवलदार। जी सराकार। बदतमीज, सराकार का बोला जाता है? तब फिर क्या कहा जाता है? ये अपना प्राइवेट पुलिस स्टेशन है, यहाँ पर इंसाफ किया जाता है। कहाँ पर पेशाब किया जाता है सरकार? अरे बदतमीज, पेशाब नहीं, इंसाफ। जब कोई यहाँ पर आता है, उसको इंसाफ दिलाया जाता है। ये जो अपना बोर्ड लगा हुआ है, देखते हो? हाँ सरकार। हमारे यहाँ कोई भी आता है, सबका इंसाफ किया जाता है। हमारे यहाँ नीचे ऊपर का साफ किया जाता है। नीचे ऊपर का, ये क्या मतलब है? ये मतलब नहीं सरकार, हमारे यहाँ कोई ऊंच जात का हो या नीच जात का हो, दोनों का बराबर इंसाफ किया जाता है। हाँ, ये हमारे कहने का मतलब ये है सरकार। हाँ, ये बात आपकी सही है। अरे बस का कुछ ना है, कुछ हम ही जुगाड़ लगाई। घुराओ तई चालू का। चालू, चालू, चालू। हाँ, हो गया कोई? चालू। कोई नाई है भैया, कहूँ गया है। क्या हो तो? यहाँ का बता देवे, कोई आवत रहा। जाई मनो कोनो मेहारू आए बोलत है का दो। जाई भैया से बताई जाए। का भा? चालू घरा नाई है, ऊपर कोनो मेहारू बोलत है। मेहारू ना आए, उ चालू के चालूपना आए। चलो हम देखित है। चालू, तोरे भैया घरा नाई है? भैया नाई है घरा, के हो? तोहार गर्लफ्रेंड बोलित है। अरे तो आए जाओ, बड़ा मजा आई आज। अकेले घरे आइयो हन, हाँ, खूब मजा आई। आए जाओ, आए जाओ। मजा तो अइबे करी जब पुलिस का डंडा परी। यहाँ आओ, यहाँ आओ। चलो तुम्हें आज पुलिस का डंडा जरूर मिली। नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर ये वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो लाइक, शेयर, कमेंट करके ज़रूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। और भी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। घंटी जरूर बजाएं ताकि हम फिर। फिर मिले। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।